ये जूता हमार दादा हम्मै दिहिन ना, और उनके दादा उन्हें दिहिन ना, और यह जूता हम अपने लड़का कइहाँ देबै, और वो होइ सकी तो अपने लड़का कइहाँ दी। है ते गधा आदमी हस बे, ये हमें बात बोलत है। पार्टनर, हम सुने रहेन, ऐसे बघवे बोलत हैं। रुक जा, हम बोलत हैं। हमही लालची हन, हमही कंजूस हन, हमही मक्खी चूस हन, तब्बे तो ई हमरे साथे बा है। अरे रुको मालिक, कहाँ भागा जात हो? रुको हो। अरे भाग चलो, भाग चलो, ठगई हियाँ से, बाघ बिग्घा खल्ला है, नहीं तो खाए वाए लीहैं। हम मालिक इतना जल्दी जल्दी ना जाए पाएब, इतना गरू सामान लदवाई दिया हो हमें मूड़े पइहाँ। गरू सामान? इस कही थे कि एक ठो पुराने धुरान साइकिलिया ले लियो, कम से कम दोनों जने बैठ के तो चला जाई। कह दियो, कह दियो, चूतियन वाली बात तू कह दियो। मने हम साइकिल ले लेबे तो साइकिल लेवाई पैसा लागी, और वो साइकिल कहूँ पंचर होई गए तो पंचर मा पैसा। देखो, देखो, गिर ना पड़े, नहीं तो हमार सामान कुल ये बिखर जाए, तब बीने के पड़े। एक तो वैसे कही थे हाली हाली निकलो, और तू परेशान करे हो, खड्डान जात हो बिल्कुल से ना। मालिक, हाँ? बहुत गरू सामानवा है। गरू सामानवा है? हाँ? अरे बाप रे दादा, अरे दादा रे दादा। का भे मालिक, का भे? गड़ गए, गड़ गए, मनो कांटा गड़ गए। कहाँ गड़ गए मालिक? अरे देखो कांटा गड़ गए। अरे राम, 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 राम। तुहैं इस कही थे मालिक कि जुतवा कम से कम गोड़वा में पहर लियो, तो का हथवा में लिया हो, तो कांटा नहीं गड़ी और होई का हो? फिर चूतिया वाली बात करो, फिर चूतिया वाली बात करो। मने हियाँ के देखत है, हियाँ के हम्मे देखत है कि हम जूता गोड़े में पहन ली? अरे जहाँ देखत है हुआँ पहनी थे, और हरदम जब गोड़े में जूता पहन के घूमा भी तो हमार जूता घिस नहीं जाई, और जूता घिस गए तो नवा खरीदे के पड़ी। तनी बार खून में तो निकला है, निकर जाए दो। रोजे मने खाना वाना खाई तो रोजे खून बनत है। अब पैसा लागी जूतम कि नाई? ये जूता हमार दादा हम्मै दिहिन ना, और उनके दादा उन्हें दिहिन ना, और यह जूता हम अपने लड़का कइहाँ देबै, और वो होइ सकी तो अपने लड़का कइहाँ दी। परंपरागत चला आवा है हमार जूता, और तू कहा तो हम जूता पहन ली। खाली जब मनई मिलत है तब्बे हम वो जूता पहनित है, नहीं तो जूता नाय पहनित है। खून के कौन है? खून तो रोजे बनत है। चलो यह लो, कांटा निकर गवा, तनी भर खून निकला है, चली वतना, कौनो बात ना है। अब हाली हाली निकल दियो हियाँ से, नहीं तो कहूँ बाघ बिग्घा आइ गए, खाइ लीहैं, तो दादा ये हमार सारा माल मटेरियल खराब होइ जाई, घर तक हमरे ना पहुँच पाई, जान पायो? अरे ठगई। हाँ मालिक। अरे लागत है बाहरे निकले वाले हो, तो तनिक तमखुइये लाओ, बनाओ, तनिक खावा जाए। मालिक, चिनौटिया अपन हम घर ही भुलाए गया हन। हैं? तो मालिक, 5-10 रुपये के मिलत है, तू खरीद के धरे रहा करो। हैं? चुनौटी हम का करे धरे रहा करी बे? हैं? निकार दिए से सबके सामने, सबे मांगे लागे तमाकू, और एक बीरा तमाकू 10 पैसा से कम नाहीं आवत हुई। बताओ, 10 पैसा हम काहे दूसरे पे खर्चा करी? ताई बताओ मने, तोरे तनखाही में की काट के खर्चा कर दी तो बताओ, कह दी। काहे मालिक, हमें तनखाही में की कटबो? ना काटी? नहीं। हाँ, तो चुप्पे रहो, कहो ना आज के बाद चुनौटी लिया के। ना कहा मालिक। हाँ। अरे यार छोटू। हाँ पार्टनर। खबर तो यही मिला रहा कि करोड़ीमल जो है साला यही जंगल के रास्ता से जाई यार। हाँ पार्टनर। लेकिन देखाना नहीं कहूँ। अरे पार्टनर, करोड़ीमलवा वहाँ जात है। हाँ का यार? अरे कहूँ जंगल से बाहर निकल गए तो हमें इनका प्लान बिगड़ जाई। जल्दी चलो, प्लान लगाओ ना, निकल गए चलो, तो जल्दी पकड़ो। गड़बड़ हो जाए यार। छोटू, हाँ पार्टनर। चलो करोड़ीमल का ऐसा डरवावा जाए ना कि गाँड फाड़ जन के मूत मारा। हाँ, हाँ, लुका भी, लुका, लुका। अब एक काम करना। हाँ पार्टनर। बघवा वाला आवाज निकाल जल्दी से। म्याऊं, म्याऊं, म्याऊं। हैं? अरे ठगई। हाँ मालिक। अरे तुहूँ सुनत हो जौन हम सुनित है? हाँ मालिक, का सुनत हो? अरे यहीं कहूँ मनो बिलारी के बच्चा बोलत है। हो, ई जंगलवा में कहाँ से आइ गए बिलारी के बच्चा? हाँ मालिक, वो बोलत हुए जंगलवा से बाहरवा निकले वाले हो ना। सही कहो। है ते गधा आदमी हस बे, ये हमें बाघ बोलत है। पार्टनर, हम सुने रहेन, ऐसे बघवे बोलत हैं। रुक जा, हम बोलत हैं। अरे बाप रे बाप, ये का हुए? बघवा तो नाई हुए कहूँ। भूख लागत है मालिक, बघवे हुए, अवजिया वैसे आवा है। लुकाओ हाली, लुकाओ, नहीं तो चलो मालिक, खाए वाली, हम लुकाई जावा, जाने तो मार डारी है दादा। लुकाओ कहूँ। हे देवता, हे भगवान, हे डिवहार बाबा, हे भगवान, हे डिवहार बाबा, हे काली माई, हे समय माई, बचाइ लो, बचाइ लो, हम्मे बचाइ लो, नहीं तो आज हम ही मर जाबे, और मर जाबे तो हमार सारा धन यहीं धरा रह जाई, अब कौनो दूसर उठा लइ जाई। भगवान, अगर तू आज हम्मे बचाइ लिहो, तो हम 11 किलो लड्डू पहुँचते चढ़ाइब, बढ़िया लड्डू चढ़ाइब 11 किलो। हाँ, दुकान से खरीद के चढ़ाइब। हाँ, बचाइ लो भगवान, बचाइ लो। अरे यार छोटू भाई। हाँ पार्टनर। बड़ा गजब का प्लान बनावा गया यार हमरे। अरे एकदम प्लान काम करत है। देखा था, देखा था करोड़ीमल के गांड फाड़ के कटोरा भई है। अरे एकदम। एकदम। प्लान हमें लागत है सक्सेसफुल होइ जाई। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। अरे ठगई। हाँ मालिक। अरे भैया, देखो, देखो, गवा कि नाहीं गवा बघवा, कि यहीं है कहूँ? हाँ, देखे थे मालिक। मालिक। हैं? अवजिया तो नाहीं आवत है बघवा का। अवजिया नाहीं आवत है? हाँ। तब चला जाए धीरे धीरे। हाँ, चलो मालिक। भगवान सुन लेहिन। हाँ। हाँ। लेकिन भगवान के यहाँ 11 किलो लड्डू तब का करे के चढ़ावा जाए? हाँ? तब कितना चढ़ेबो मालिक? अरे भगवान 5 किलो लड्डू मइहाँ तो मान सकत हैं। हाँ, मान तो सकत है मालिक, लेकिन जितना कह रहे हो उतना तो चढ़ावे के पड़ी। अरे चलो कौनो बात नाहीं, हुआँ भगवान कहूँ अपना खइहैं लड्डू या। हाँ? चलो, हाँ। चलो। चलो। चलो, जा, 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 जा। हे सुनो हो। का भे मालिक? 5 किलो लड्डू ढेर होइ जाई। तब कितना मालिक चढ़ाइबो? हमार मना कहता 1 किलो। 1 किलो? हाँ। देखो मालिक, वो रस्तों में फिर मिल जाई तो अब के खाई ली। आय? 11 किलो कहा हो, 11 किलो चढ़ाई दियो, ज्यादा कंजूस ना बनो मालिक। नाहीं, नाहीं, 1 किलो लड्डू चढ़ावा जाई, ओसे फाजिल ना चढ़ावा जाई, ठीक है? ठीक है मालिक। हाँ। ये ठगई भैया। हाँ मालिक। अब तो जंगल से बाहरे आइ गवा गए। हाँ मालिक। तो अब लड्डू कैंसिल, एक लड्डू खाली चढ़ावा जाई, ठीक? नाहीं मालिक, बेईमानी ना करो। बेईमानी? हाँ। बेईमानी का बे? 11 ठू कह रहे हो, 11 ठू चढ़ाओ ना। 11 ठू? तब? अरे हम 11 लड्डू कब कहे रहन बे चढ़ावे? हाँ? मालिक मान जाओ, नहीं तो कहूँ बघवा फिर से मिल गवा ना, तब की खाई ली। ओ मरा नाहीं चाहिए मालिक। नाहीं मिली बे बघवा। अरे बाप रे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, ई का हो? फिर से तो ना आइ गवा बघवा। कह रहे हैं मालिक कि तू 11 लड्डू चढ़ाओ, बघवा हुए उ बोला है। हे भगवान, हे समय माई, हे डिवहार बाबा, हम तुहका 11 लड्डू चढ़ाई, 11 लड्डू चढ़ाई, बचाइ लो, बचाए के हमें घरे पहुँचाओ। अब नाहीं मुकरब अपने जुबान से, ठीक है? हाँ, बचाइ लो। देखो हो, कहूँ से और नाहीं तो आवत है बाजू। नाहीं मालिक, नाहीं आवत है। चलो, चलो, उठाओ। भागो, भागो हियाँ से हाली भागो। 11 लड्डू चढ़ावे के जाने रहे हो। चढ़ाई ठीक? दियो मालिक। हाँ। देखे छोटू भैया। हाँ पार्टनर। इनका तो काम होइ गए। अरे एकदम। सेठ करोड़ीमल के। अब ये बेटा जइहैं, ओकरे ऊपर हमरे प्लान बी लगावा जाए। हाँ। लेकिन एक बात माने के पड़ी यार छोटू भाई, कहे के मतलब है, एक मक्खी चूस होत है, वहू कई साला बाप निकला यार। बहुत बड़ा मक्खी चूस है, एकदम। देवी देवता कहिया कह दिस कि 11 लड्डू चढ़ाई, ओकरे बाद बाहर निकले के बाद काऊ कहत है, एक लड्डू चढ़ाई। अब फिर डरवान, फटके चार होइ गए। अब एकदम। चढ़ाइया है, चलो इनके पीछे, और जैसे ये चढ़ावे जइहैं, तैसे दूसरा नंबर वाला गियर लगावा जी हमरे। हाँ। चलो। अरे बाप रे बाप, बड़ी थका लाग गवा, बड़ी थका लाग गवा। आय? का भे मालिक? ई मने खटिया के बिछावा रे ठगैया, आय? खटिया के बिछावा, और ई टिपैया के गिरावा? हम ना रख्यान मालिक। अब्बे कौनो आए के बैठ जाए, तब ओका पानी पिवावे के पड़ी, और पानी के साथे साथे भेलियो दे के पड़ी। माने हम मने सुबेरे पानी पिए के होत है, तो बिना भेली के तुलसी तूर के पानी पी लीत है, और दूसरे आइ जाई, तो उन्हें भेली दे के पानी नाहीं पियावे के पड़ी। जल्दी जल्दी टिपाई घर में धइ के आओ, और जा एक गिलास पानी हम खातिर लेके आओ, जा, जा। ओका दे दे, दे दे, सेठाइन का दे दे, ओका अटैची दे। अरे राम, राम, राम। बताओ, कुल हम्मे कंगाल कइ डरी हैं, इतना बड़े बड़े हरामखोर होइ गया है। लियो मालिक पनिया। हाँ, हाँ, पानी लाओ, आओ, ऐसा करो। हाँ मालिक। यह ल्यो, ल्यो 10 रुपया, जाओ दुइ लड्डू ही लागे लइके आओ, जौन माने हन चढ़ाई दी, छुट्टी होइ जाए। तब दुइ लड्डू कहाँ मांगे रहे हो मालिक? हैं? दुइ लड्डू कहाँ माने रहेन? हाँ। अरे तू जाओ दुइ ठू लइके आओ, बाकी 11 लड्डू चढ़ जाई, तू 11 में काहे परेशान हो? मने कहूँ भगवान कहिया हम कहा हन कि इतना बड़ा लड्डू चढ़ाइब, कि इतना बड़ा चढ़ाइब, कि इतना बड़ा चढ़ाइब, कि इतना बड़ा, बन जाई 11 लड्डू वही मइहाँ। जाओ तू लइके आओ हाली से ना। मालिक। हाँ, जल्दी जाओ लइके आओ। दुइ लड्डू लइके आई हैं, 11 नाई बनी। अरे बन जाई 11, 11 बनावे क हमार जिम्मेदारी है। हाँ। अरे यार छोटू भैया, हाँ। बताओ कितना बड़ा मक्खी चूस है साला करोड़ीमल। बताओ कहिस कि 11 लड्डू चढ़ाइबा, अब यहाँ आइके कहा तो जाओ दुइ लड्डू ले आओ। बताओ मने। चलो देखी तो ई साला कैसे बनावत है दुइ लड्डू का 11 लड्डू। हाँ, लुकाए खाली देखा करा। देखा जाई। मने बचाए लिहो भगवान, नहीं तो आज हम्मे तो बघवे खाए लिहे हो। हाँ? लियो मालिक लड्डुइया। लायो लड्डुइया? हाँ। चलो कोनो बात ना, बैठो। बैठो, अब एकर देखो कैसे 11 बनावा जात है। वही तो हम देखा चाहित है मालिक कि हाँ। कह रहो 11 मंगवाया हो दुई ठू। देखा नहीं चाहित है, बनवाओ, हम बताइत है ना। अच्छा। देखो, एका फोर लेओ। हाँ। अब अत्ता बड़ा बड़ा लड्डू चढ़ावे के जरूरत नहीं है। अच्छा। भगवान का अत्ता अत्ता चढ़ाइबो, गिनती में 11 हुए और का हो? अच्छा मालिक। हाँ। अतना गजब गजब आइडिया तू लावत कहाँ से हो? अगर ये आइडिया ना आवत तो हम सेठ करोड़ी मल ना कहाइत। हाँ, जान मालिक। पायो, ये आइडिया हमार बप्पा हम्मे बताई गए रहे। अब तू देखत जाओ खाली कि 2 से कैसे 11 बनत है, जान पायो? ऐसे देखो तूड़ो, अब ये बन गई याक। हाँ? हाँ मालिक। या देखो, ई होई गए एक लड्डू। बना लड्डू कि नहीं? हाँ, बन गए मालिक। देखो ठगई, अब तू गिनो, गिनो कई ठो भवा, 11 भई कि नाय? 2 से 11 ऐसे बनत है। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 तो होई गए मालिक। होई गए ना 11? हाँ। तो अब तो आपन वादा पूरा करीत है। हाँ मालिक। हाँ, तो चलो अब चढ़ाई का आवा जाए। चलो। हाँ, चलो। भैया ठगई। हाँ मालिक। बाबा के स्थान में तो पहुँच गवा गए। हाँ मालिक। अब चलो हाली चढ़ाई दी और आशीर्वाद लई लिया जाए। हाँ मालिक, हैं? चलो। जय हो, जय हो बाबा, जय हो। या लो भगवान, आप हम्मे बचायो। अब आपका हम वादा करे रहेन 11 लड्डू चढ़ावे, तब यह लो याक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11। 11 लड्डू होई गए भगवान। बेईमानी नाय करे हन भगवान। अब आपन आशीर्वाद ऐसे बनाए रहो जैसे बनाया हो। आए भगवान, अब हमरे जाइत है, आशीर्वाद दियो भगवान बस। जय हो, जय हो प्रभु, जय हो, जय हो। चलो भैया ठगई। हाँ मालिक। चलो, चला जाए, चलो, चलो। चलो। का बताई, आज इतना पानी चलावे के पड़ा कि हम गएन थक। चली पीपर के तरे आराम कैली भैया, बहुत ज्यादा थका लाग गए हमें। आराम से बैठी वहीं कुछ समय तक, तब फिर देखा जाई कौने खेते में पानी वानी चलावे के है। लड्डू। बाबा, जान गए रहो कि हम भुखान हन, तब्बे तो लड्डुइया प्रकट करे हो। लाओ हम खाइ ली बाबा। खाइ ली। चलो छोटू, चलो जल्दी। अरे वाह देखो, वाह, वाह सेठवा लड्डुइया चढ़ाए जात है, देखो। हाँ, आओ, हाँ। चलो जल्दी आओ। हाँ, पार्टनर, जात। अरे, अरे यार छोटू, अरे ये कौन बउरहा बैठा है, लड्डुइया पूरा खाए डारत है यार। अरे ए भैया, हे! रुक, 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 रुक। मने तोर दिमाग खराब है यार, पूरा लड्डू काहे खाए डार देता है? बाबा, हमें प्रसाद दीनी तो खाई ना, तोरे छाती में काहे दर्द होत है? अरे प्रसाद दीनी, बहुत बकचोद आदमी है यार। यार, आ बताइए पार्टनर। यार, आ, गप, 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 खाए दे, हाँ, ला थोड़ा। तो पूरा प्लान बिगाड़ दी। तोरो खाई लियो। का कहा रहा लड्डू खात? बाबा दीन हमें। बहुत भुक्खड़ आदमी है यार, चल अपन काम कर भाई। जा, जा, कर। जा छोटू, हाँ, काम पार्टनर। तो गड़बड़ाए गए यार। अरे पार्टनर, एकदम बिगाड़ दी। पूरा प्लान खराब हो गया। बताओ। ये दिमाग हमरे पास है दोस्त, प्लान नंबर 2 लगावे के पड़ी अब। हाँ, ठीक है? चलो सेठ के लगे, प्लान नंबर 2 तोहका बताई थे, चलो। चलो पार्टनर। हाँ, पूरा प्लान खराब कर दे बउरहा मने यार। हाँ तो ठगई। हाँ मालिक। अब जौन माने ताने रहेन उ सब होई गवा। हाँ। अब यह लो एका लई जाओ, दयाओ। केका दयाई? अरे अपने सेठाइन का दयाओ भाई, जहाँ मइलाए वइलाए जाई तो ज्यादा सरफ लागी, वैसा ही 10 रुपया खर्चा होई गा है। और सुनो। हाँ मालिक। हाली से आओ दई के और ई माटी पूरा गोलियाए डारो। जल्दी जाओ। ओहो हो हो हो। अब मिला तनिक आराम। पार्टनर, इतना कपचम काहे लेके आ हो? चुप, चुप, हल्ला ना कर यार। हाँ। बहुत, बहुत राज की बात है। अच्छा। जानत है, जौन गउँवा के पच्छू डिहार बाबा के थनवा है, बहुत जागता होइ गए है मेरे भाई। अच्छा। हाँ, जानत है, वह कौनो लेके गए हैं लड्डू चढ़ाया और 11 ठू। हाँ। अरे, वो पूरा लड्डुया भैया सोने क होइ गा यार। अच्छा। एक जने गए शुरू शुरू में पाई गए यार, नहीं तो हम ही पाई। बताओ, दुई नंबर पर गए। तो जानत है, हाँ। हमरे पास ढेर पैसा तो रहा नहीं, तो हमहू निकाल के 10 रुपया और रखेन, और जैसे डिहार बाबा गोड़ धरते भरे, वो 30 रुपया बन गए। अच्छा। लिहन चलान भैया, हमें व्यवस्था कई के कौनो मेर लाख 2 लाख चढ़ावे के है और गोड़ धरे के है यार। हाँ, पार्टनर। हाँ यार, चलो व्यवस्था करा जाए, फटाफट व्यवस्था करा जाए और चढ़ावा जाए, रुपया डबल करा जाए, का करे के है? सही कहा। हाँ, चलो। देखो, देखो पार्टनर, काम होइ गए है, जात है ये ना सेठ, अब हम इनके प्लान सक्सेस होई। हाँ, चलो। पार्टनर। चली हाली हाली, अब यक्के तीन कइ ली। बाबा बहुत तगड़ा आशीर्वाद हमें दी हैं। हम ही लड्डुइया चढ़ाए गए रहन, कौनो आवत तो नाहीं है। अरे कुछ करत है, छोड़ो हटाओ, चलो कोई देख ना पावे। हाँ, वजन तो सही बहुत है, नौकर हमार सही कहत रहा कि वजन है, कौनो बात ना है, तीन गुना वजन होइ जाई, तब्बो हमहीं के लइ जाए के पड़ी। लइ जाबे, लइ जाए में कौन हर्ज है, रुपये वही तो रही, सोनवे चानी तो रही। हाँ, जय हो, जय हो बाबा, जय हो, जय हो बाबा। आइ गएन बाबा, हमहीं चढ़ाए गए रहन लड्डुइया बाबा। हाँ, आशीर्वाद दियो। यहाँ देखो, चढ़ाई थे, तीन बनाई दियो एक का। लियो, लियो, जय हो बाबा, जय हो। पार्टनर, लागत मुर्गा फंस गया, तोहार नंबर 2 काम कइ गया। अरे यार छोटू भाई, तो अभी देखो का का हुआ था, पूरा माल ही उड़ाई भी। हाँ, पार्टनर। खाली उनका थोड़ा ध्यान मा जाए दो बस। हाँ, हाँ, पार्टनर। हल्का ना। लगाओ थे ध्यान। अहीं, तो डबल भाई भाई नहीं करा। अच्छा, सामनवा ज्यादा है, वही के नाते इतना हाली ने। कौनो बात, कौनो बात नहीं भगवान, कौनो बात नहीं, हम आँख मून ली था तब करो डबल। हाँ, जय हो। ए छोटू। हाँ पार्टनर। देख, आँख मून के ध्यान लगाया है। हाँ। अभी 10 मिनट से पहले ना खोले, आओ उड़ा खसका दिया जाए। भगवान, अब बहुत देर से खड़ा हन हम, अब बहुत समय होइ गए, अब बर्दाश्त नाहीं होत है हमरे। अब हम आपन आँख खोले जाइत है, हाँ, जल्दी से नाहीं का डबल तिबल कइ दो, हाँ भगवान। अरे बाप रे बाप, हम तो लूट गए, बर्बाद होइ गए, कौनो चोराए लइ गए हमार सामान में। हे भगवान, तोहरे दुआरे इहे होई। आय, अब का करी, हमार सारी कमाई लइके चला गए। अब हम सेठाइन का कवन मुँह देखाइब, कवन मुँह लइके हम घरे जाइब? अब काउ बताई दी हम, अब चलित है, का करबै, कौनो मेर से बतैबै करबै। आय, ज्यादा से ज्यादा होई तो दुई थप्पड़ मार दिहैं, और का करिहैं। आय, वह हमहूँ से बड़ी कंजूस ही, अब देखो का करत ही। चलित है, जय हो भगवान, जय हो, आपके सदा जय हो। आपके गलती ना है भगवान, हम ही लालची हन, हम ही कंजूस हन, हम ही मक्खी चूस हन, तब्बे तो ई हमरे साथे बा है। अब जिंदगी में कंजूसई नाई करबे। हाँ, अब वादा करी थे कंजूसई नाई करब, अब जाई थे भगवान, हैं, जाई थे, आशीर्वाद ऐसे बनाए रहा। अब जवन गवा तवन गवा, का करी अब हम, हाँ। जय हिंद दोस्तों। भैया वीडियो खत्म। तो भाई आप लोगों को मजे दिलाने के लिए हम लोग इतना मेहनत कर रहे हैं, इतना मेहनत कर रहे हैं। तो भाई लोग आप लोग भी यार सपोर्ट करिए, वीडियो को लाइक करिए और प्यारा सा कमेंट करिए। और जो भाई लोग अभी चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं वो फटाफट चैनल को सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं का? अरे नाही साहेब, का कहत हौ? अरे मैं तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो त महीने से। अरे साहब, साले झूठी गवाही देत हो। अरे नहीं साहब, हम गली गली में चोर है, गली गली में चोर है।